एक महीना की ताई। वही के मारा ई बरसीन बोवाई देहे है कि हारे गारे घास पाती लावे के टेंशन ना रहे। अब बहिनी पतोहिया बाय नाय, त कब गोबर पानी करब, कब चूल्ही चौका करब और कब हम जाब घास छोले। वही के मारा अपन इहे बरसीन बोवाई देहे है, अपन काट ले जाई थी एक झउआ और नेसु हम काट के मिलाई के खवाई दी थी। अब काली बहिनी यही जूनी आए रहन है, एक झउआ बरसीन काटे रहन। एकदम हे या यही काटे रहन बहिनी, यही काटे रहन, ऐसे ज्यादा हम काटे नाय रहन। देखत यहाँ हो हुआ ले काटी लेहे बा कौनो भतार काटी। अरे जीजी, का वा काटी लेहे बा, के आ काटी लेहे? ए दखिनहा बहिनी, ये हमार बरसिनिया, देखत यहाँ का जानी कौन भतार काटी काटी ले गए। आही रे मोरी मैया, बरसीन काटी लेगा केहू? बतावा बहिनी, खाए पिए वाला चीज हुए त कहे केहू चोराए लीस, चला कौनो बात ही नहीं ना। अब बरसीन का चोरी हुए लागी दादा, अब दुनिया रहे कि जाए। राम दे कहत हई, दखिनही हमार खूने खौलत बा और कुछु नाय। इहे मन कहत बा हजार हजार गारी दी। का जानी कवन दहिजरक पूत भतार काटी, एकर नास निर्बस हुए, एकर सत्यानाश होइ जाए, हमार बरसीन काटी लई गए। तूहू तो यही वरिया रोजे आवत हू बहिनी, केहू देखियो नाय है? नाही जीजी, हम तो कहियो केहू का नाय देखेन। से बाबो करी थी जीजी, त हम अपने खेते में भिरान रही थी, कहूँ लहसुन निरावे में, कहूँ प्याज निरावे में, वतना ध्यान ही नाय दे पाई थी। लेकिन जबले हम रही तबले केहू आवत नाय। हमें लागत जीजी, जैसे हम जाई थी तैसे आवत होए काटे। अरे तो हमें मिल जइहे कहियो भतार काटव ना, तब उनके एक्को करम बाकी ना लगाओ कि एक्को करम बाकी लगाई। और का जीजी, बल भाई गरियायो। गरियाउब ना, धई के कचर दिया, यही सुअज होई जाई है। आई हमें जनती नाय। अरे जीजी, हम कही थी छीमी फरी रहे, मनई तूर लिए खाए ताई, तो कहे चला खाए वाली चीज रही, तूर लिहिन, कौनो बात ही नाय ना। हरहा सरहा कहूँ फरा बा उखाड़ लीस मनई, दुई चार पेड़ खाए लिहिस, तो इहे तबो न मनई कहे कि चला कौनो बात ही नाय ना, खाए वाली चीज ही आए। अब बतावा भला बरसीनी चोरावे वाली चीज ही हुए, हैं? अरे बहिनी, चट्टिनियन का कौनो लाज शरम नाय ना, वह पावे तो का जानी का चोराए लिए। अब वही तू बरसीनी एक बात करती है। बतावा, ये से सब अपन ईमान धर्म खोए दिया थी। ए नाही तो, मारा जीजी, ऐसा नाय करे के चाही। अब बताई दखिनहा बहिनी, हमरे देही में आगी लागत बा और कुछ नाय। सोचे रहन, एतनी बाटे एक महीना में चली जाए, तब तक वही भी हमार पतोहिया आई जाए, तब कौनो दिक्कत ही नाय न, अपन घसिया छोले जाबे करबे। लेकिन ई भतार काटी परक ही गई बाटे, त अभी 15 दिन न चले, एक महीना तो बतिया छोड़ दिया। मारा जीजी, ऐसा नाय करे के चाही, चाहे जे हुए। हाँ, लेकिन हमार आदत नाय न जीजी, हम केहू खेते में आके कुछ छुई ती नाय। तो जीजी, अब तो काटी लई गई, अब काव खड़ी होई के रखावती है, चला घरे। हाँ बहिनी, अब काट तो लइन के बा, अब खड़ी होई के करबे काव करब, चला थई घरे ही चला। बोला मिल गई कहियो हमका ना, त देखा कवन नतीजा करी थी वनके। और का जीजी, पाई जाए तो खूब गरियायो, और मारा बाप की हो। आवा चली जीजी, संझा हुआ ती बाटे, चला चूल्हा उल्हा त बारे के बाय। हाँ चला बहिनी, काव कही, हमार तो बनावे खाए कुछ मन ही नाय कहत बा, बरसीन देख लिहन। अरे चला छोड़ा हटावा जीजी, बरसीनी ताई तुहू काहे का एतना टेंशन लेती है। चला नीक नीक बनावा खा। जब से हमार बरसीन काट के लैले जात बा बहिनी, तब से हमरे औंघाई नाय लागत बा, इहे जान लिया। हो जीजी, पता नाय लागी के बरसिनिया काटत बा। कहाँ रे ललकी, कुछ पता ही नाय लागत। जबले खेतवा में रही थी, तबले अउबे नाय करत भतार काटी, और जैसे घरा जाई थी, और फिर लौट के आई खेतवा में, तो काट के लेके गायब हो जात है तनी देरी में। ए जीजी, कौनो बहुत चालाक चोर बाय। अरे तो वही चालाकी है तो वनहु से ज्यादा चालाकी हम हई। जौने दिन पकड़ लिहन ना, वही दिन उनका चालाकी निखारी लियब, इहो जान लिया ललका। अब बतावा भला जीजी, बरसीनी को चोरी हुए लागी दादा। जरा जाए जीजी, यही के मारा हर साल ही हम एक कोहा बरसीन बोवाई दी थी। हाँ, जौने कोई झंझटी ना रहे। अरे बहिनी, देखा दिया है गाँव के करे नाई ना खेत, सबके तो बाय, सबही चाहत एक कोहा बरसीन बोई दिए। जब गोरू बछरू राखे बात चौवा चांगर घर में, तो एक कोहा बरसीनिया बोअम कौन हर्जा बा बहिनी आखिर? और का जीजी, उहे तो हमहू कही थी, दूसरे के मुँह ताके से अच्छा बाटे अपने में न कई लिए। अरे का करबू बहिनी, जतनी मजा दूसरे के चोरावे में बाटे, उतना अपने में थोड़ा बाय। ठीक कहती है जीजी। जीजी कुछ बनायो खायो कि सबेरे ही सबेरे ही ना खेतवा में फाटी परी? नाही ललका बहिनी, आज हम बनाओ खाब ना, जब तक हम पता लगाए न लेब कि हमार बरसीन के काटत बा, तब तक आज हमरे खाना धसबे न करे। वही दुकाने पर से बिस्कुट ले ले हन एक पैकेट पार्ले जी, ओका खाई लिहन, और 5 रुपया का नमकीन लेके खाई लिहन, पानी वानी पी ले है बहिनी, और खाना वाना अब दोपहरे बनाओ। अच्छा जीजी चली, हमहू चल जात रहन प्याज निरावे, जाई निराई ली। ए बगलिए रहबे। तोहरे, घरा चले लागू त हमहू गोहराई लिहू। ठीक बा ललका बहिनी, जा निराई लिया। आवा भतार काटा, आवा। आवा, आज हमार बरसीन काटा तब बताई। चलत हई बहिनी, यही बरसीनी में लुकाई के बैठ ही जाब। रोज्जे क परकी है भतार काटा, तब अइहैं जरूर। सोचती होइहैं कि बड़की जीजी वही खाना वाना बनावती होइहैं, खाना वाना बनाए लेइहैं तब अइहैं रखावे। तो हमें आशा बाय कि वे सबेरे ही ना जइहैं काटे, यही मारे हम सबेरे ही भाग के आए हैं। चली लुकाई जाई बहिनी, नहीं तो आवती होए, हमका देख ले तो लौटी जाए। रंगे हाथ पकड़इया है। मोटकी जान गए बा बहिनी कि केउ बरसिनिया काट के लई जात है। लेकिन अबहीं तो सबेर बाटे, चूल्हा उल्हा बारे होइहैं, बनावे खावे में बाझी होइहैं। यही के मारा आज दुपहरिया ना आए, आज सबेरहिन चली आए। चलत हई काट के लई चलब, धई लियब, तब खाना वाना बनाउब। देख ली केउ देखात तो नाई ना, नाही केउ नाई ना, यहू वरिया केउ नाई ना। चली काट ली हाली हाली, और काट के लइके निखर ली। मोटकवा में रखावे दिन भर यहीं बैठ के। हाँ? अरे मोरी मैया, ई तो दखिनाही हुए। एकरे माने बहिनी, यह भतार काटी आए के रोजे बरसिनिया हमार काट लिया था। देखियो कलिहा कैसे सफाई दियती रही। हे दखिनहा हे, ई का करती है? अरे मोरी माई हो, बड़की जीजी आई गई का? का रे दखिनाही, तही बड़की जीजी के बरसिनिया चोरावत ही रोजे? अहि रे मोरी मैया, ई तो कुल पोलिया ही खुली गई। का दखिनहा भतार काटा चोट्टिनिया, ये से तुहै ना जानती रहन हम। बतावा बहिनी, अपने रोज बरसिनिया काटी काटी लइके जात है, आ तब के कलिहा कहती रही कि का जानी के काटी लइ जात है जीजी, ये से नाय करे के चाही, वो से नाय करे के चाही। अरे बहिनी, जवन जवन लेक्चर दियती रही। चोट्टिनिया, जतनी बरसीन काटे है हमरे महके, वतनी बरसीन हमहू तोहरे महके काट के लइके आउब, तब्बे हम मानब। आज के बाद दोबारा हमरे खेते में देखाई पड़ू ना, तो ऊ मार मारब तुमका ना कि सही होई जाबू। हाँ?